आओ इधर या, तब हम बताई तू भागत काहे हो उतना तेज। हियाँ आओ, हियाँ आओ। ई जस कटोरी का तहार अखिया निकरा है और बेलना उठाई बस अखिया में हूर देई धई के। तहार सुअर खनो कैसे बात करे गुठली से ना, हिम्मत कैसे पड़ गवा? आई हमरे मुहरवई पई है, आई कहूँ दूर देश करती तो हम देखबो ना, और हमरे मुहारे चढ़ के आए है बात करे गुठली से ना। आई सुअर खनवा, तोका मिरवर दी धई के यही ठेन। तो का समझ लिए कि गुठली अकेले रहती है घरा मइहाँ, कोई नहीं रहत है? आई हम सभे रहित है, पूरे फैमिली से रहित है घरा मइहाँ। रुक जा रे चमगादड़ के औलाद, रुक जा। सासू अम्मा नमस्ते, गुठला नमस्ते, जाइत है अब, फिर मिलबे गुठला। सासू अम्मा नमस्ते, नमस्ते। हली, हली, हली रे, हली। यहरे चरो, वहाँ न जायो। नहीं बे तहार टंगवा पकड़ फाड़ डारब। यहरे रहो। तू हरामजादा वहाँ चली गयू। यहाँ चल, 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 यहाँ चल। यहाँ है सब महतारी वतारी, तहाँ नहीं रहती, वहाँ चली जाती पर से। और गुठला, का हाल चाल है? छगड़ी चरावे आई हू? ई हमार छगड़ी ना हुआ, ई हमरे चाची का है, हम सब छगड़ी नहीं पालित है। उन्हीं कही दीन ना चाची हमार कि ले जाओ छगड़िया के यहाँ चराए लाओ, तो वही हम ले आए ना छगड़िया के यहाँ चरावे, तो सब इधर उधर भागत ही, बहुत अकतुआए डारत ही हम्मे। अरे तो तुका ज्यादा परेशान किए हुए तो कहो तो हम तोहार मदद कराई ली, तोरे साथे साथे हम चरवाई दी छगड़िन के यहाँ। रहे दो, हम कोई के मदद नहीं हेरित है, हम अकेले छगड़ी के यहाँ चराई लेबे, तू जाओ जहाँ जात हो। अरे यार, हम तोहरन करती आयन है गुठला, तू यार समझत नहीं हो, तो हम जाई कहाँ? हमें तो तू भगावे लगियो। कस के तू जान गयो रहा कि गुठला गई छगड़ी चरावे अकेले ही, जाई हम मिली आई है ने, यही मारे आयो रहा। अब कोई जब देख ले तो का कही बताओ? हम गउँवा में गएन तो देखा तू रोजे खेला वेला करत रही, तो आज खेलते नहीं रही हो, तो हमें शंका हो गया कि तू गई हुई हो छगड़ी उगड़ी लेके चरावे। और तके कलुआ से पूछा तो कलुआ बताइस कि जौन है तू गई हो, तो कंफर्म होइगा। तो हम कहा कि लाओ जाई हुए मिल ले, अकेल हुई हो, बहुत याद लाग रहा तोहार हो। तेरी दर पर सनम चले आए, तू ना आया तो हम चले आए, चले आए, चले आए, तेरी दर पर सनम चले आए, तू ना आया तो हम चले आए। और हमको किसी का डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं, कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। अरे यार गुठला, हम इतनी देर से गाना पर गाना गाई थे, अब तू गनवे नहीं सुनावत हो, कुछ तुहू सुनाओ एक आध गाना। हम भाई गाना वाना वत्ता नहीं जानी थे। अरे वत्ता ज्यादा नहीं जानत हो, कुछ तो जानत हो, जौन जानत हो तौन सुनाओ। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है ये समझाने से समझे ना। वाह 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 गुठला वाह, कितना बढ़िया गाना सुनायो तू। अब तू उधर घूमो, रास्ता उधर है, अब तू जाओ। अम्मा घरे मइहाँ ही, और जो कहूँ देख लिहिन, तो तहार चटनी पीस के बस में रोटी से खाए लेहैं तुहैं। तो लागत है का तोहार शादी ब्याह न करिहैं का? ऐसे देख के भड़क जावा करिहैं तो शादी ब्याह कसके कर पइहैं? हम तुमसे प्यार करी थे, और हमें अगर देख ले तो हम उनसे डायरेक्ट बात कर लेबे। वो किन चाहे तो हम तैयार हन, जब वो कहा तब हम तुमसे शादी कर ली। अम्मा क हमरे जहाँ मन होई तहाँ शादी हमार करिहैं। और वो भैया बहुत जिद्दी नहीं, उनका जौन मन होत है उतना ही भर करत ही वो काम धंधा। अब बप्पा से ऐसे हमरे बहुत जिद्दपना ठान लेती। तुहू यार गुठला, तू इतना डरात हो? अरे प्यार करे वाले इतना डरात उरात नाई है, वो लड़ जाते हैं दुनिया से। प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। गुठला, ए गुठला, ई के गाना वाना गावत है बहरवा? अरे बाप, ई केहका आवाज है गुठला? लागत है कहूँ से आवाज आवा है कुछ। ई अम्मा हमार आवाज मारिन ही, तब तू इतना चौंक गयो है, डराई गयो है, बहुत चुक्का हो बिल्कुल। और जो कहूँ अम्मा क हमरे देख लिया हो, तब तो तू अइबे ना करियो, दूरे दूर से भाग के चले जइहो। का बात है, का हाल है? सैकड़ू हैकड़ी निकल गा सब। अब्बे तो 56 टका के बात करत रहे हो, अब का होइगा? फिर बोलो, अब गाना वाना गाओ तनी। सारा हवा निकल गा, गाड़ फट गवा। अब्बे तो बहुत वीरता के बात करत रहे हो, तके अब का होइगा? आँखी वाँखी तो निकर आवा है, अब मुँहा बंद कर लो, नहीं माछी घुस जाई। का बात, होश हवास नाई है का? पैंटवा मइहाँ मूत ऊत तो नाई मार्यो है? गुठला, बोलियो ना, के है बहरवा? अरे अम्मा, कोई नाई है, छगड़िया गड़िया हुआ है, छगड़िया के भगाई थे हम। कोई तुम्हें परेशान करी बहिनी, तो हमें तुरंते बुलायो। निरहू, तुही से कहित है। हाँ, हाँ, सुनित है, तोहार एक एक बात सुनित है, ई ना सोचो कि हम जौन है बहिर वहिर होइ गएन या होश हवास मा नाई हन, अपने पूरे होश हवास मा हन हम। तो तू अत्ती देर से बोलत काहे नाई हो, ई बताओ हमें। बोलित हम एहसे नाई है गुठला कि हमें उ औरत के आवाज लगबे नाई किहिस, हमें लाग कि कौनो शेरनी दहाड़िस ही, तो हमरे एक डर समाए। देखो हमार दिल कितना तेज तेज धकधकात है, ये मेर कब्बो भवा नाई रहा जैसा आज होइगा है। तू लागत है कब्बो अतना तेज आवाज सुनेव नाई है, और हम सब बचपन ही से सुनित है अतना तेज आवाज, हम सब तनको नाई चौकित है, और तू अतना तेज चौकी गयो है कि का बताई हम। अरे बाप, अम्मा तोहार आइ गई, जाए दे हमें, जाए दे, भागे दे बट्ठिन से। रुक रे निरहुआ, सुअर खाने, उछंदू कटऊ नहीं के, यहाँ हमरे यहाँ आए, हमरे बिटिया से बतुआत हैं, उछंदू। अरे बाप, आइ गए। हे गुठला, हम जाइत है, आए, हम फिर तुमसे मिलबे, आए। अरे मिल लियो तब जाओ, भागो नहीं है मेरे के, अम्मा से हमरे मिल लियो तब जाओ। रुक रे, रुक हरामजादे, जायो ना, एक बाप के औलाद होए तो जायो ना, रुके रहे वही टिन। जल्दी से भैया भाग लिए ठिन से, अतना तेज तर्रार मेहरारू हम नाई देखा, कहूँ चढ़ के हुमुक देई तो हमें मारिन डारी। हे लीलगहवा, हे उछंदू कटऊ, आओ इधरिया तब हम बताई तू भागत काहे हो अतना तेज। हियाँ आओ, हियाँ आओ। ई जस कटोरी का तहार अखिया निकरा है और बेलना उठाई बस अखिया में हूर देई धई के। तहार सुअर खनो कैसे बात करे गुठली से ना, हिम्मत कैसे पड़ गवा? आई हमरे मुहारवई पई, हाँ? आई कहूँ दूर देश करती तो हम देखबो ना, और हमरे मुहारे चढ़ के आए है बात करे गुठली से ना। आई सुअर खनवा तू का मिलवर दी धई के यही ठेन। तो का समझ लिए कि गुठली अकेले रहती है घरा मइहाँ, कोई नहीं रहत है? आई हम सभे रहित है, पूरे फैमिली से रहित है घरा मइहाँ। रुक जा रे चमगादुर के औलाद, रुक जा। सासू अम्मा नमस्ते, गुठला नमस्ते, जाइत है अब, फिर मिलबे गुठला। सासू अम्मा नमस्ते, नमस्ते। भाग गयो सार, अरे रुकती हो तो तोरे गड़िया में उठा खोस देइत हम। आज तू छट्ठी के दूध याद करती सार। जाओ कहूँ सुअर खनऊ यहाँ दिखाई दिहो, तो तू का हम बोटिन बोटी काट के करैहा में यहाँ छौंक देबे। अपने बहिन से ना, अपने महतारी से नहीं बोल बतुआई पावत हो, आए हो हमरे बिटिया से बोलत बतुआत हो। जो कहूँ दोबारा देख लीन तो तू का हम नंगा कह के तब छोड़ब। मरते मारत तोरे गाड़ी के गू निकाल लेबे हम। जो कहूँ तू दिखाई दिहो सार यार। जो कहूँ हरामजादो ओसे करत बात देख लीन तुहैं, तो तोहरो गटई हम डपोर देब, मर जइहो, छुट्टी पाई जाब हम। सोच लेबे कि हमरे कौनो बिटिये नाई रही। मजा आइगा, मजा आइगा। मारी गई पिटाई भवा आज। तुसे यही मारे हम कहत रहन गुठला कि अकेले अकेले ना मिलो ओसे। बड़की अम्मा ये बहुत दिन से ओसे मिलत थी, कम से कम 2 महीना होइगा। और हम कहत रहन कि हम बताई देबे, लेकिन हमरे बतावे से पहले तू जान गई, चलो बढ़िया भा।